पता नाई का करत है ये घरही मइहाँ, ये सब जने निकरे का नउवे नाई लियत बाटे। का जानी का घरे में घुसुर के करत बाटे। कब्बे से नाई कहेन बाटे खेते जाए का, ई बनवरिया हाली निकसतई नाई है। का हुआ, का बड़बड़ात हौ? कब से बनवरिया कहेन बाटे कि चलो भैया खेते चले के बाटे, घरही मइहाँ घुसरा बाटे, के जानी का करत है। अच्छा ठीक बाटे दी, हम जाइत बाटे पठवाए। आ जाओ तू उन्हें पठाओ, हम जाइत बाटे खेते। हे भैया, चलो खेते, बाबूजी गोहराई गए बाटे। अम्मा हमें कहिन बाटे कि बड़के भैया के बुलाई लियो, तू दोनों जने जाओ खेते मइहाँ, गन्ना सींचा गा है, ओका कुल मेढ़ौरी ओढ़ौरी बांधे के बाटे और खेत वैरावे खाए, गन्ना बुआवे खाती। हम खेते वाते ना जाबे, हम जाइत बाटे अंते, जाइत बाटे हम बैंके पइहाँ। बैंके पइहाँ का लिए जात बाटे हो? जाइत बाटे केवाईसी जमा करे। हमें तो लागत बाटे लोन वोन लियत हो भैया का? अरे यार, हम कुछ भी ली, तुमसे का मतलब है? काहे बड़के भैया ऐसन बात बोलत बाटे, हम घर के मनई ना होई का? अरे मानित है तू घर के हो, लेकिन ई हमार पर्सनल मैटर है, तो हम तुम्हें काहे बताई दी? तू नहात नाई बाटे, महीना मइहाँ कहूँ एक चक्कर नहाई लिया तो खाली तेल लगाए के उज्जर होइ जात हो, चाहे कटोरी भर तेल लगाओ और चाहे कटोरा भर नहाई लियो, तब वैसे के वैसे रहबो। ए भैया, चलो जल्दी से एनी कोहा लगावे के बाटे, बाबूजी गबे कि हम तू तीन जने रहबे, हाली से खेतवा कमवा होइ जाई। हे सुनील भाई, तू चला जा और बाबूजी गबे किया है, दोनों जने जाओ खेते काम करो, ओकरे बाद हम बैंक से अइबे तब हमहू खेते मइहाँ अइबे, ठीक है? गजब जवाब दियत है भैया हमार, गजब। निकल लिहिन तेल पाउडर लगाई के। बड़ा चढ़ा ये बाटे, कौनो काम अगुवाई के नाई करत है, तो इन्हें खाली घूमे में मजा आवत है। चली सारा काम हम ही करी। अरे भैया, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक बाटे, कहाँ जात रहे हो? अरे ये खेते ओते जात रहेन, गन्ना बोवे खाई 2 बीघा 3, तो उहे वैरावे के रहा, लइटिया आई ही, तो हम कहेन जाई मोटरवे चलाए के पनिया भर दी। आज कैसे यहलन चला आयो, आज काम वाम नाई रहा का? अरे नाही जीजा, हम कहेन जाई वैसे घूम आई, काम कहिया वरात बाटे, काम तो हइये है। वो अभी जात रहेन पानी चलावे। अच्छा चलो घरे चलो, हाल चाल ले लियो सबका, ओकरे बाद चलो फिर खेते तक काम तो हुआ नहीं करी। हाँ हाँ चलो। पाएन हाँ जीजा, थोड़े काम रहा ई बजरिया मइहाँ, तो हम कहेन चली वैसे जीजा का हाल चाल ले ली, काफी दिन होइगा हालो चाल नहीं मिला है। अरे यार, हमहू अवैया रहेन, लेकिन ऐसा ही जानत हो, पेड़ की सरसों बोए रहेन, वका काटे में बाँच गेन। अब वही खेत वैरावे खाई सोची थे गन्ना बोई दी, अभी गन्ना छीले के बाटे, कुछ ना कुछ काम तो लागे ही रहत है। बनवारी का कहा है ना, सुनील का कहना, भैया चलो जल्दी से दोनों जने ही सारा काम कर लिया जाए खेते का। तो गोहराइन ना, उते हुई है पिछवा, लेकिन अब चलो भैया घरे नाश्ता पानी करो, ओकरे बाद में फिर कौनो हाल चाल हुई, काम बूत फोन करी। हमारो तीन खेत खाली है, तो हम कहेन जाई आज मिल भेटाई आई, ओकरे बाद फिर घर के काम करबे। घर के काम तो कहियो नाई वरात है। चलो चलो भैया चलो। पाए लागी मामा। जियो भैया जियो। और भैया का हाल चाल है? बापू सब खेते निकल रहे हो का? हाँ मामा, बाबूजी तो खेते चले गए रहा। वो बड़के भैया कहेन, तो बड़के भैया कहिन हम जाइत है बैंके कहियाँ। बैंके का करे गए रहा? बैंके गए रहा, हमें समझे में ना आवत है। हमें तो लागत बाटे लोन वोन के चक्कर में पड़ा बाटे। ए बाबूजी, हम भैया से कहेन कि भैया लोन वोन तो नाई लियत हो, कहते हमार पर्सनल मैटर बाटे, तुम्हें कौन काम बाटे जाने कहियाँ? सारा दिन घूमे घूमे उन्हें रहत बाटे, कौनो काम तो करत नाई है। अरे भैया देखियो ना, घर दुआर जौन चार हाथ बना बाटे, वो बेचवाई दिए, काहे कि लोन वोन के चक्कर में पड़े ना, लोन बहुत बेकार चीज है, कौनो जरूरी ना है कि हाँ लोन लेके तब काम करो। और भैया का हाल चाल है? बहनी पाए लागी। जियो भैया जियो। ए सुनील बेटा, जा अपने भौजी कह दियो पानी ले आवे तो। ठीक है अम्मा, जाइत बाटे। हे भौजी, भौजी। का हुए भैया, का हुए? हे भौजी, मामा आए बाटे, जाओ पानी दे आओ बहिरवा, अम्मा कहिन ही। हे भैया, हमार करिया बहुत तेज पिरात बाटे, हमरे उठे के हिम्मत नाई बाटे, पानी वानी हम न ले जाए पाई बहिरवा, ले जाते तू ही रहे होते हो। हे भौजी, जाओ पनिया दे आओ ना। नाई भैया, हमार करिया बहुत कस के पिरात बाटे, हम जाए वाई ना पाई पानी वानी दिए। तोहार कमर हरदम पिराते रहत बाटे। भैया गए है बैंक, आई वैसी वल्ली होय, मुहारे द्वारे पहिया नात बात आई जाए तो तनी भर पानी दिए ना उठत हियो। जाओ भैया, ऐसे खड़ा होइके हमें ताकौ ना, बताए दीत है। अरे भौजी जाओ, मिठाई उठाई पता नहीं कहाँ धरे हुआ बो, मेहरारू के धरा चीज हाली मिलत उलत नाई बाटे। जाओ हाली से नी लइके जाओ दुआरवा पहिया, मामा आए हैं, पानी वानी दियो तो तू ही बैठी रहो। अम्मा धरे बाटी देवर भैया, का कचवाए हो, नाई मानत बाटे हो, अम्मा तो धरे ही। तू उठ ना पइबो आए भौजी। उठ पाइत ना तो तुम्हें इतना रिक्वेस्ट ना करी, हमार करिया पिरात बाटे समझो, हम उठ ना पाइबे, जाओ। दीदी तुम्हें तो फुर्सतिये नाई बाटे कि हाँ कहियो घूमे टहरे चली आओ, घरे गृहस्थी महिया खाली बाझ हियो। का करी भैया, हमरे छुट्टी कहाँ बाटे? घर गृहस्थी का इतना काम है, घर गृहस्थी पतुआ बाटी, कहाँ इतना छुट्टी मिलत है? हाँ बहिनी, यही से तो हम कहेन जाई, हम ही हाल खबर ले आई। बच्ची का तो हमरे छुट्टिये न मिली कि हाँ चली आवे। कहेन ना, हाँ, इन्हें तो कब्बे से नाई कहत रहेन कि जाओ चली जाओ, अरे तहार भैया हुआँ इंतजार करत होइहें, अब ठंडियो खत्म होई गवा है। ए बुढ़े, फालतू ना बोलो, बताए दीत बाटे, हाँ, बहुत तू हंसी मजाक करत हो। अब्बे जीजा हम बोलबे ना तो तोहरे मिर्चाई लागी मिर्चाई। अरे साले साहेब, कौनो बात नाई है, हंसी मजाक तो जीवन में लागे रहत है। ए मलकिन, पनिया मंगावो, ई कहाँ रह गए सुनील? हाँ, हाँ, गए बाटे सुनील, आवत हई हैं। अपने बहिनी से बुढ़े नाई मजाक कर पावत बाटे, हमसे बहुत मजाक करत है। ए भैया, तहार भौजी नाई आई, कहाँ रह गई भौजी, कहना पनिया ले आओ। हे मलकिन, जाओ चाय वाय बनाई लाओ। अरे चाय वाय जरूरत नाई है, चाय वाय पी के आयन बाटे, परेशान ना हो बच्ची, पनियो नाई पीबे हैं, अबही बतरा प्यास वास नाई लागत है। मामा चाय पी लिहो तब जा जाओ। अरे बेटवा, चाय वाय कौनो बात नाई है, चाय वाय नाई पीत बाटे। पुरनिया मनई चाय वाय पिए से गैस बनावे लागत है। अरे मामा, केतना गैस बनाई? जेतना बड़ा पेटवा है ओतरे तो गैस बनाई। एक किनारे बनावा करी गैस, गैस का केउ डरात है? हे मामा, जब से हम तुहें देखेन है ना, तब से तू ऐसे बाटेउ, तहार शरीर बहुत फिट बाटे। हे मलकिन, जाओ चाहो बनाई लेके आओ। ई दुल्हनिया कहाँ ही? दुल्हनिया कह दियो बनाई लावे। ए बेटवा, तू बहुत बातूनी होई गयो बाटे। आय सुनील बेटवा, अब मामा हो, हमार बिहावो नाई कहूँ लगायो वही। बिहावा, बिहावा करबो तब तो लगइबै, काहे कौनो आवत नाई है वर देखुआ खुआ? आय नाई मामा, केहू नाई आवत है। का हो जीजा, कहो तो अपने खिया से एक मेहरारू ले आई नहीं करती का? अरे नाही साले साहेब, अभी कमा धमा थाई नाई है, एक पतुआ ही उही के खर्चा नाई थाम मिलत बाटे, इनके सबके कहाँ खर्चा थाम मिली? वाह, बड़के भैया का बियाह होई गा है, बड़के भैया घूमत रहत हैं, भला हम तो खेते पाते में कामो वाम करी थे। हे दुलहिन, का करत हियो? कुछ नाई अम्मा, लेटी रहेन, अब्बे उठ के बैठन बाटे। दुलहिन, तोहार मामा आए बाटे, चाय वाय बनाए डारो बहिनी। ए अम्मा, हमार करिया बहुत कस के पिरात बाटे, हमरे हिम्मत नाई हुआ थे चाय वाय बनावे कहिया। एक तो गैसो ओरान बाटे, चली एक मनई खरती अब चाय बनाई, चूल्हा उल्हा पर हमसे न बनी बनी, करिया इतना पिरात है कि निहुर के फूकी नाई जात है, चाय वाय हम न बनाए बनाए पाइब। तोहरे दूनो परानी कहिया अगर काम कहि दियो करे कहिया, तो तहार दूनो जन के रोज न कुछ रोज जंगरे घटा रहत बाटे। ई नाई है कि हाँ कौनो काम कइले दूनो जने। हे सासू अम्मा, हमार करिया बहुत पिरात बाटे। एक तो रोज रिश्तेदार आवा करत बाटे, कहूँ चाय बनाओ, कहूँ पानी बनाओ, कहूँ कुछु। ना एको काम बनवरिया सुने, ना तू सुनो। दूनो जने खाली खटिया कर तूरत बाटे, खाई चाही नीक नीक बस। ई नाई है कि हाँ कौनो काम ये सब जने कइ दिए। हे अम्मा, हमसे चूल्हा उल्हा ना बनी वनी। हाँ, चूल्हा ना बनी तो हमेशा गैस में चाही। हमरे सबके जमाना में ये तो चूल्हा उल्हा रहबे नहीं कीन। गैस चूल्हा खाली है, लकड़ी का चूल्हा रहा, लकड़ी के चूल्हा पर खाना बनावा जात रहा। अब नात बात, अब तो केहू ना आवत है, आवत है तो 10 मिनट 5 मिनट रहत है। अब पहिले नात बात आवत रही कि दुई दू चार चार दिन रहत रहे। हे सासू अम्मा, जा तू ही बनाई दे दियो, हमसे चाय वाय ना बनी वनी। हम तो चाय वाय बनाई देबे करब, लेकिन जब हमही बनावे पियावे बाटे तो तू का करे बाटियो घरा में, हाँ? का करे बाटियो? हमरे हिम्मत नाई बाटे महतारी, चाहे तुहे नीक लागे चाहे लागे बेकार, हम एको काम वाम ना कर पाई बस, और हम कुछ नाई जानी थे। चली अब चूल्हा बारी। अतना तू जांगर खोर बाटी, अतना जांगर चलावत बाटी ना कि का कहाई तुमसे। हरदम चलो चाय बनाओ, तीसरे दिन नात बाट बटुरा रहत बाटे। एक तो चूल्हा पहिया इतना गर्मी लागत बाटे, चली हुई चूल्हा पर फू फू करी। अबे भौजी लेटी रही, फिर बैठ गई ही। और अबे बैठी बाटी, अम्मा कहिन ना चाय बनावे खाती। खाली वलर के सुआवत बाटी, खटिया कर तूरत बाटी और इन्हें कुछ नाई बिलगात है। अम्मा, ओ अम्मा। का हुए बेटवा, का हुए? अम्मा, बाबूजी पठाइन बाटे कि चहिया बन गा कि नाई बन गा भाई, लेके चलो ना, भौजी बनाइन चाहवा। भौजी तहार चाहवा बनाइन, जाइत बाटे भैया चाहवा बनाए। पन्नी हेरत रहेन चूल्हा पकड़ावे खाती, अक्को पन्निये नाई मिलत बाटे, और डीजलवो नाई बाटे कि हाँ अक्को बूंद डीजल हुए। तुम्हें सबका कब्बे से नाई कही थे कि 100 रुपया का डीजल लाई के धई दियो, चूल्हा वाला पकड़ावे कहिया, लेकिन तोहरे सबके बिलगात नाई है, बनावे पड़ते नाई है, तब का जान पाओ। अबे बनावे पड़े तब पता लागे कि हाँ कितना मेहनत लागत है चूल्हा पर खाना बनावे, और जब बरत नाई है चूल्हा तब और गुस्सा लागत है। का बा बड़की भौजी कहिया अम्मा? उनके करिया पिरात बाटे ना, उठ बैठ पइहे और का भावा बाटे। अरे अम्मा, बनाए डालो जल्दी से, नहीं मामा द्वारे बैठा बाटे। नहीं सुनील बेटवा, ये दूनो परानी, ये दूनो परानी एकदम से नहीं काम करे के नाम पइहे, जुरते इनके सबका नानी महतारी मर जात ही कि हाँ जुरते नानी महतारी न मर जाए। जैसे कौनो काम कहा तैसे इनके सबका अर्जेंट काम आ जाए, कुछ ना कुछ काम ही लाग रहत बाटे, हैं? अतना ई नाई है कि हाँ तनको कौनो काम कर लिए। महतारी, पाए लागी। खुश रहा भैया। और भैया, का हाल चाल है? ठीक है महतारी हाल चाल, आपन बताओ हाल चाल, और सब तबीयत ठीक है? ई सुनीलवा गए रहा चाय लावे, अबई कहाँ रह गवा? बूढ़ो गई घरई में रह गई, पतोहियो घरई में ही, और चाय लेके नाई निकसी अबही। अरे काहे परेशान हुअत बाटे जीजा, हम चाय नाई पीते, जानत बाटे, हमें चाय के कौनो शौक वौक नाई है। एका सुनीलवा के पठे नाई पाए कि भैया जो चाय बनाई लावता है, चाय अपने भौजी कह दे भीतरे बाटी बनाई देहे, लेकिन ये तीन का तीनों जने घरई में रह गए, ना दुल्हनिया निकसी, ना सुनीला निकसे और ना बनवारी निकसे, घरई में रह गए है वहीं। अरे भैया, कौनो मेहरारू घरा में होई ना, वही बतवात होई, बतवात हो। का बे बेटवा, चहिया नाई लेके आयो, हाँ? चाय बनावत रही, दुल्हन का करत ही सब जनी घर में? तहार अम्मो गई घर में रह गई। ए बाबूजी, अम्मा चाहवा बनावे तो गई बाटे, बनावत ही, गैसो नाई बाटे, चुक गा बाटे, और चूल्हा बार के बनावत ही, अबे बनी तब चहिया आई। तो दुल्हन का करत रही, तहार अम्मा अबे चाय बनावे लागी ही तब? भौजी कहत बाटी कि हमार करिया पिरात बाटे, वल्ली ही। ससुरऊ नहीं का तू मीजत रहे, उनके करिया पिरात रहा तो बहिरा निकल के आए ना पावत रहे बतावे खरती। ए बाबूजी, हमसे तो करिया भौजी मिजवइहैं ना, और मिजवइहैं देवर बाटन बीजिन देव तो का होई जाई? फालतू बोले ना, बताए दीत बाटे, तोहरे सब जने बहुत फालतू बोलत बाटे हो। 1 घंटा होई गवा, 1 घंटा से कही तो चाय, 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 और 1 घंटा ये सब चाय लेके ना आए। अरे देवर है, मीजिन देते तो का बिगड़ जात है, कुछ बिगड़ तो जात ना। अरे मामा, तुहू बहुत मजाक करत बाटे, अब्बे हम मजाक करे लागब तो चिल्लाए लगिहैं बाबूजी भी। ए बेटवा, तहार मामा मजा नाई लेत बाटे, तोहरे सब वही लायक हइये हौ। ए जीजा, अब हम जाइत बाटे, घर बिना बताए चला आए ना, अब हमें जाए दियो अब। जात बाटे, चाय ना पानी, इही लागे जात हो? काहे भैया जात बाटे, रहा वही। अरे नाही महतारी, वहीं थोड़े काम रहा बजरिया मइहाँ, तो हम कहेन बहुत दिन होइगा दीदी नाई गई बाटे घूमे टहरे, तो चलो हमहीं जाई मिल भेटाई आई, तो वही से हम आयन ना। ए मामा, मामा, आज रुको, बढ़िया से नी दाल वाल भिवाई दी, पना बने, बरा बने, फुलौरी बने और दुपटा बने, खाओ वाओ बढ़िया से तब जायो। अब्बा यक्का ठू मारा, तोहरे बहुत बात आवत है। अरे मामा नाई खात बाटे का फुलौरी, पना, बरा कुल नाई खात हैं? नाई खात है, तहार आदत नाई ठीक है, बक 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 करा करत बाटे हरदम हरदम में। हे भैया, ऐसे चला आवा करो, हमरे सब नाई जाए वाए पाइत बाटे तो तुही चला आवा करो। हाँ, हाँ, महतारी अइबे काहे ना, ता तबियत ठीक रही तो अइबे करब। ई खटिया वटिया आवा है, बिछावा है, लागत है केहू आवा रहा का? चलो हटाओ, हमें का करे के बाटे। सब जने सोचत बाटे बनवारी चूतिया है का? बनवारी चूतिया नाई बाटे। दौड़ दौड़ के जितना बैंक बैलेंस है सब बढ़िया अपने खाता में जमा करब कि बुढ़ाई के दाई काम आवे काम। कैसे हो, कहाँ गए रहा, अब आए बाटे आए? तार मामा आए रहा, चला गए, कहाँ रहे हो? बाबूजी, हम तो बैंक गए नहा। का करे बैंक गए रहा? कौन काम रहा बैंक के मइहाँ? ए बाबूजी, हम अपने बुढ़ाई अवस्था के ना व्यवस्था करे गए ना, व्यवस्था। कैसन व्यवस्था तू करे गए रहा? कैसन व्यवस्था करे गइस रहा रे? ए बाबूजी, मान लियो काल के दाई हमार केहू साथ ना दीन पुरनिया जो अपइहाँ, तो आजिन से व्यवस्था करे रहबई, तो हमरे काम ये तो आई। अरे बाबूजी हटाओ, एका दुनियादारी का करबो तू? ई तोहरे ना समझ से बाहर है ई बात। काहे कहा, हाँ? काहे? मने हम घर के गार्जियन ना हुई? घर के गार्जियन ना हुई? हमार कोनो इज्जतिये नाई बाटे? बाबूजी, घर के गार्जियन हुआ मानित है, लेकिन ऐसन बात है, कौनो कबो कबो अपने लाइफ में ऐसे पर्सनल बात रहत है कि केहू से नाई बतावा जात है। हम तहार सब जानित बाटे, हमरे मूड़े के बाल झड़ गा है बच्चा, हमें उल्लू ना बनाओ तू, समझो? लोन के चक्कर में यहाँ जाओ, साइन करो ना, और कौनो प्रकार के कौनो काम करो, आय? तो घर द्वार हमार बेचवाई देबो कि रही? हमार घर द्वार नीलाम हो जाए, 4 बीघा खेती बाटे, उहो नीलाम कर दियो तू। हमरे और एक बेटवा तो है कि तू ही बाटे हो, आय? व्यवस्था करत हैं, व्यवस्था ये ससुरऊ। अरे बाबूजी, का करबो जान के, कवन काम बाटे जाने का यहाँ? हाँ, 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 बिल्कुल जानब, बिल्कुल जानब, समझो। और काम काहे नाई बाटे हमें? गेन ना पैसा जमा करे बाबूजी। अच्छा, तो ई बात है, तो तू चोराए चोराए पैसा जमा करत हौ, आय? अरे बाबूजी, चोराए पैसा नाई जमा करित है हम। तू आजिन से बुढ़ाई खरती जुगाड़ करत बाटे, आजिन से नी। और कौनो खर्चा लागे तब तो बाबू के जेब टोइबो कि बाबू के जेबिया में है कि नाई है, आय? मेहरारू लड़का के तबियत खराब हुई तो बाबूजी बाटे। और आपन जौन 2-4 हजार कमात बाटे वे हलंग हलंग से नी, ओका जात बाटे अपने बुढ़ाई खरती व्यवस्था करे, ओका खाता में जमा करत बाटे तू, आय? खाता में जमा करत हो। बाबूजी, यही से हम तुमसे बतावत नाई रहेन, हम जानत रहेन तू बार बार वही बात कहबो, लेकिन बतावही परा, इतना मजबूर कर दियो हमें। अब चारों लंग इहे गाओ, चारों लंग से नी कि हाँ फलानी गए है, अपने बुढ़ाई के व्यवस्था करत बाटे। अब तू यह गीत गइबो पूरे गाँव में यहाँ। ससुरऊ नहीं का, आपन खर्चा, अपने मेहरारू का खर्चा, समझो? जाओ आपन देखो, हमसे ना कहो कि हाँ बाबूजी हमें दियो खर्चा, समझो कि नाही? बताई दियो तब्बो उल्टा सीधा बोलिहैं, ना बताओ तब्बो उल्टा सीधा बोलिहैं, एकदम से मारे ने जीव कचवाई धर दीन ही। यह दे बड़की जिज्जी बैठी बाटी, हम कही कहूँ चली गई होइहैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, तबियत खराब बाटे का बड़की जिज्जी तहार? नाही बहिनी, तबियत नाई खराब बाटे, लेटी रहेन तो यहीं उठ के बैठ गए नहा। का भा बड़की जिज्जी बताओ, वैसे तो तू लेटत नाई रही, दिन का दिन कामे काम करे रहत रही हो। अरे कुछ नाई भाई, वैसे आलस पना आई गए, और बस वैसे लेट गए, बैठी रहेन, बैठे बैठे लेट गए, लेट के फिर बैठ गए, का करी, आराम करे लागी रहा। हाँ बहिनी, आराम करही लागे ना, का करी। का करी बहिनी, दिन भर तो करते ही रहो, 2 मिनट आराम करे लागो तब दिमाग खराब हो जात है। ये जो केउ कौनो काम रह दिया था। और बताओ बड़की जिज्जी तब? एक तो जानत ही ना बहिनी, हमरे खियाँ रोज दुनिया भरे के रिश्तेदार पहुँचा रहत हैं, रोज डेली। अगर दर दुपहरिया कहूँ 2 मिनट सोचो लेट बैठ जाओ, आराम कर लियो, तो आराम करे का रोजी ना हुआ थे कि हाँ रोजी हुआ है। मामा अम्मा आए रहा, सुनील आए कहिन भौजी चाय बनाई दियो, हम उठबे नाई किहन। सासू अम्मा आई उन्हों कहिन, तब्बो नाई उठेन। जीव कचाए जात है डेली डेली यह काम करत करत है। अरे बड़की जिज्जी, अपने नैहरे का आवे भाई भौजाई, और नंद वंद आई जावा करें तो उनका सेवा पानी कर दिया करो। ई मामी मामा रोज रोज आवत हैं, बूढ़ा नैहरे का आवे तो बूढ़ा अपन देखभाल करबे करिहैं। अरे हमार नात बात आई है तो उनका सेवा पानी तो करबे करबे, लेकिन इनके रिश्तेदार से नी घर खाली नाई रहत है, रोज डेली केहू न केहू अइबे करी। एकदम हमार जीव कचाए रहा छोटका, का बताई तुमसे। एक जने जइहे दूसर के जने पहुँचा रही है, एक जने जइहे दूसर के जने पहुँचा रही है, रोज का इहे काम बाटा है। कोनो बाई ना करो बड़की जिज्जी, वल्ली बैठी रहा करो, कह दियो हम जाबे ना करब ई कमवे करे। हैं? गैसो नाई है, चूल्हा फूक फूक के चले ही गर्मी में चाय बनावे। हम कहन हम चाय वाय ना बनावे ना जाबे, चाहे के केहू का नीक लागे चाहे लागे बेकार, बूढ़ो फूल गई हुइहैं। बूढ़ा आई पतराई लागी, हम कहन हम चूल्हा उल्हा चाय वाय ना बनाए बनाए, तुम्हें चाहे नीक लागे चाहे लागे बेकार। त बड़की जिज्जी बनाई रहा चाहवा कि नाई बनाई रहा? कुछ नाई बहिनी, आराम से ही लेटी रहे, हम नाई सुनेन। बूढ़ा टूढ़ा आई, उनहु रिसिया चली गई, देवरू आए, उनहु रिसिया चला गए, रिसिया जाते नाई हमार के का कैली। अच्छा, वह लागत है बैठी रहा का? दुइ चक्कर, एक चक्कर बूढ़ा आए, एक चक्कर देवरू आए, तब वह उठ के बैठी रहन बहिनी। मामा पता नहीं गए कि बैठा है, कोनो पता ही नहीं है। लेकिन बड़की जीजी, दुआरो केउ है नहीं, सब जने कहाँ गए, बूढ़ा तोहार कहाँ गई? जानत ही बहिनी, इनके रिश्तेदार से नी ना जीव उबियाइ गा है जीव। अच्छा बड़की जीजी, हम चली थे, बड़े जने आएंगे। अरे काहे जात बाटिउ, काहे जात बाटिउ? अरे बतुआत रही, बतुआई लियो, नहीं भुलाई जाबो, जौन बचा कुचा बाटे पछताए क होइ जाई कि हाँ उ बतिया बड़की जीजी से अपने नाई कह पायन। काहे जात बाटी, बतुआई लियो तब जाओ। का मार चिल्लात बाटे, तनी भर केउ मुहारे द्वारे पाए जात है तो केउ बतुआते रहत बाटे, हाँ? तू तो एकदम से नी सासो से नी गए गुजरे बाटे, हैं? नाई तो हरदम इनका उल्टा सीधा बोला करत हो। अरे बतुआई लियो छोटका, कहाँ जात हियो? नाही बड़े जने, अब हम ना बतुआबे, दोनों जने बतुआओ, हम जाइत है। चली जाबो तो कहानिया जवन अधूरी रहि गई, उ कहानिया कहिया पूरा करे अइबो तब? अब चुप्पे रहा, हमार खोपड़ी ना सनकाओ, बताए दीत है। के हुआ, के हुआ? इन्हें हम पहली बार देखेन बाटे। ऐसे ना देखे बाटे, सुखे के दुल्हन हुआ और के हुआ? लेकिन मुँहा तो पूरा खोले बाटी। वो चार हाथ के घूंघट केहू नाई करत है, पहले जमाना में होत रहा चार हाथ के घूंघट, समझो? अच्छा एक बात बताओ, तू का करत रही हियाँ बैठी बैठी आए? बैठबो ना करी, हरदम जाई हर बैल लेके जोती। एक बात बताओ, ई हमार बतिया के बताए देत है बाबूजी से? आए बताओ तो, के बतावा कि हम बैंक गए नहा? मैं लागत है तू ही बतायू बाटे, आए सारी बात तू बाबूजी से बताए दियत हिउ। हम का करे गएन बाटे बाबूजी से बतावे कहिया? अबे हम घर में से बहिरवे नाई गएन बाटे, हम गएन झूठे बाबूजी से बताई दिहन। एकर मतलब देख देख हमही के जरा करत बाटे। के जरत है भैया, के जरत है? अच्छा एक बात बताओ सुनीलवा, हम गएन हा बैंक के कहिया तही बाबूजी से बताइसी ना, हमार बात बाबूजी से काहे बतायो तू? हमार कौन गर्ज है भैया, मना हो चाहे जहाँ तू जाओ, हम तुम्हें पकड़े बाटेन का? हम जात रहेन खेतवा, तो बाबूजी कहिन बनवारी कहाँ है? तो हम कहेन गए हुए बैंके कहिया, हम अकेले खेतवा आइत है और का? तो यह बताएन है और का बताएन है? ए यार, काहे तू बताई दिहो आए? तो तू काहे बतायो भैया कि हम बैंक जाइत बाटे, हमें ना बताउते हो? तू पूछो तो हम बताएन कि हम बैंक जाइत बाटे, हम खेते ना जाबे। हाँ, तो जैसे तू पूछे वैसे तू बतायो, जैसे हम पूछे वैसे तू बतायो। जैसे बाबूजी पूछिन कि भैया काहे ना आए, तो हम कहेन भैया बैंक गए, एमन चुगली वाली कौन बात है? कान खोल के सुन लियो सुनील, हमार कौनो बात बाबूजी से बतावा ना करो। अबही आन बाटे जुरते लड़ गए हमसे रास्ता में यहाँ। और के आवा रहा? मामा आए रहा और के आवा रहा? लेकिन एक बात बाटे, ये भैया हमेशा झगड़ा करावे खातिर कुछ ना कुछ इनका ये टोनी हुमासेन रहत बाटे। ए भौजी भैया, तोहार सबके ना वैसे चाल चलन बाटे, तो हमें मजबूरन बतावे के पड़त है। कौन चाल चलन हमरे मेहरारू के खराब बाटे हैं? बताई दियो, कौन चाल चलन खराब है? दुनिया काम घरे रहत है, खेते ऐसा ही इतना काम बाटे, खेते में यहाँ सरसों काटे लायक होन जात है, अबे 3 बीघा सरसों कटा है, खेते में यहाँ पानी चलावे, गन्ना झुरान जात है, गन्ना बोवे के बाटे, तुम्हें तो कौनो काम बिलगात ना है, खाली टहरई रहत है, जौन काम करी तौन हम बाबूजी सिर्फ करी। ए भैया, कहाँ रोजे कमात बाटे कि रोजे तू बैंक के जात बाटे हो? कौनो काम का हम जाइत बैंक के, कौनो काम का हो तो ऐसे कहा तो जाइत है हम बैंक के, कहाँ इतना बैलेंस तू धरे बाटे हो? हम तुम्हें हर बात बताए जरूरी नाहीं समझी थे, समझो कि नाहीं? तू तो हमसे कौनो बात नाहीं बतावत बाटे हो, हैं? और हम जाइत है तो तुम्हें काहे भाई तकलीफ पड़त है? ये बाबूजी के और सासू अम्मा के बहुत बड़का मालिक बना है ये। कान खोल के सुन ले सुनीलवा, हमरे विषय में यहाँ ना ज्यादा तक खोज और ज्यादा सर्च ना करा कर, बताए दी थे तोका। हे भैया भौजी, तोहरे सबके मैटर में यहाँ ना और तोहरे सबके आपसी जीवन में यहाँ हमें कौनो इंटरेस्ट नाहीं बाटे कि हमें कौनो इंटरेस्ट हुए, समझो कि नाहीं? तोहरे सब कॉमेडी वीडियो ना हो कि हाँ तोहरे सबके जीवन में हम इंटरेस्ट राखी थे। ना तो बात आवत बाटे तो एक पानी दिए नाहीं निकसत बाटे, ऊपर से बात करत है। का पानी दिए नाहीं निकसी रहा? तबियत ना ठीक रही तो पानी के का दिए जाबे? मामा आए रहा, नाहीं गेन ना, वो चिल्लात है। अच्छा ठीक बाटे, रस्तवा में रघु के लड़का फोन करे रहा, जाइत रघु के घर आई, थोड़ी काम है, हाँ? ठीक है, ठीक है, जाओ तब। और अम्मा का हाल चाल है? ए भैया, हाल चाल तो हमरे खिया का ठीक बाटे, अपने खिया का हाल चाल बताओ। हमरो खिया का हाल चाल ठीक है मतारी। और दीदी कहाँ गई, अम्मा, अम्मा कहाँ गई? ए दुल्हन, दुल्हन, पानी वानी ले आवा। आ लगी अम्मा। खुश रहा भैया, खुश रहा। और भैया का हाल चाल है? ए दुल्हन, जा पानी वानी ले आओ दुल्हन। ए अम्मा, पानी वानी कौनो जरूरत ना है, पानी वानी न लाओ, पानी वानी पिए बाटेन। अबे प्यास ना लागे, मोटरसाइकिल से आने, कौन सा साइकिल भाज के आए हैं कि हाँ पानी प्यास लाग जाई। अब भैया खेती पाती गन्ना उन्ना बोई गवा? हाँ अम्मा, गन्ना वही 2 बीघा बोई गवा बाटे और भी बाकी है। अच्छा अच्छा, ठीक है भैया, वही सीजन है, गन्ना बो, सरसों काटा, गेहूं काटे लायक हो जाई, होली बाद कहूँ कहूँ गेहूं काटे लायक हो जाई और नहीं तो ना होई और जगह। तो अब सब भले है भैया, घर में सब तर तबियत सबका ठीक है? हाँ हाँ अम्मा, घर में सबके तर तबियत ठीक बाटे, कौनो दिक्कत परेशानी नाई है। देखत ही बहिनी, हम कहन कि लाओ दुल्हन पानी दे आई, तब पानी नाई कहिन कि हाँ, नाई हम दिहाई, तब बाटा वही दिन हमार भाई आवा, तब ये पानी दिए नाई निकसिन, तब इनके करिहाव पिरात रहा, आज पानी लेके निकसिन बाटे। यह हुए बहिनी अपने ऊपर आए में फर्क। हाँ ले भैया, पनिया पियो। अरे दीदी, अनहकन तू परेशान होए लागी, पानी दाना कौनो जरूरत नाई रहा, पानी वानी पिए हन, प्यास वास नाई लाग रहा। अरे भैया, पानी दाना दुआरे मुहारे पर दिए से कौन परेशानी? कौनो परेशानी नाई भैया। और भैया पनिया पी लिया। और भैया सब ठीक है? चल अम्मा, अम्मा ठीक ही, भौजी ओजी? हाँ हाँ हाँ, सब जने ठीक बाटे बच्ची, अम्मा ठीक ही, भौजी तहार ठीक ही, लड़के बच्चे सब ठीक हैं। आज ना तनी बैंक के पहिया ऐसे काम रहा, तो हमके बहुत दिन हो गया दीदी से नाई भेटाने, नहीं तो जाई दीदी से भेटाई ली। और भैया सब ठीक बाटे? और चाची वाची खिया सब जने ठीक बाटे? हाँ बच्ची, सब जने ठीक बाटे। मामा आए तब तो कहत रही हमार गोड़ पिरात बाटे, दौड़ दौड़ पानी लेके आई है अपने भैया के ताई। अब मामा आए रहा तब करिहइये नाहीं उठत रहा। यह हुआ अपने पराए मा फर्क। मामा पराया होइ गए, उनके भैया आवत तो आपन होए ना, यही से नहीं आई ही पानी दियत बाटी। दिमाग खराब करे रहत ही भौजी, इतना नखड़ही केहू है नाहीं। बाबूजी, पाए लागी। और बेटवा, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है बाबूजी। आएन ना ऐसे बैंक के कहिया तो हम कहेन चली दीदी के, काफी दिन होइ गए गबो नाहीं किहन, चली हाल चाल दीदी के ले आई। अरे बेटवा, ठीक किहो, चला आवा, चला आयो, ऐसे चला आवा करो। और होलियो ना चांद बाटे, तो दीदी और बाबूजी सब जने चला आयो, अम्मा कहिन वैसे चला जायो भैया, ऐसे ही दे आयो। अरे बेटवा, होली का देखा जाए, अब अपने बिटिया दामाद अइहैं तो हम होली का ना आइ पाइबै, दुलहिन का जाए के होए तो चली जइहैं। अच्छा भैया, पनिया पियो, जाई हम चाय बनाए लेके आइत है। नाहीं दीदी, चाय वाय कौनो जरूरत नाहीं बाटे, चाय वाय रहा दियो, परेशान ना हुओ। और बाबूजी, सब हाल चाल ठीक है, बढ़िया है? हाँ हाँ बेटवा, ठीक है, पनिया पी लियो तो। और भैया, कब आयो है तब? बाबूजी, 10 मिनट होइगा है आयन बाटे, कहाँ गयो रहा? अरे भैया, गाँव में चला गए ना, थोड़े काम रहा। अच्छा अच्छा अच्छा। आ कौ दिन अइबो ना किहो बाबूजी घुमाहू, अम्मा अगुवारत रही, कहा रही कि अइबे ना किहे दीदी के घर से नहीं केहू। अरे भैया, जानत हो कि गन्ना छिलाई परा है, साइत सरसों कटाई, गन्ना सींचे घाम होए लाग है, गोहूँ वहूँ सब सींचे के जौन पछरा रहा, तो उहे कुल में बाझा हन भैया, समयो नाहीं मिल पावत है। अब जाए के आग पकड़िस बाटे, अगिए नाई बरत रहा। एक तो भैया हमार इतना दिन बाद आए बाटे, हाँ, दिमाग खराब होइगा चूल्हा बारत बारत। वही हमार भैया जब आए रहा 2 घंटा पहिले, हाँ, तब तो नाई तुमसे चूल्हा बरत रहा। अब चूल्हा बारत बाटियो, हाँ? हमार भाई भाई नाई रहा, चाय बनावे कहिया कहेन तो चाय नाई बनाए, अब तोहार भाई भाई होई गवा। हमार भैया इतना दिन बाद आए बाटई, तोहार भैया इतना दिन बाद आए है तो चाय ना बनी, पतीला उठाए बहाए दिया, बस चूल्हा में पानी डाल दिया। जब तू चाय बनाए दिहू ना तो इहे काम करब और कुछ करब ना, बताए दीत है। तोहार भाई आवा तो तोहार करिया ओरिया ठिकाई गवा। हमार भाई आवा रहा तो तुमसे उठिन नाई जात रहा। सासू अम्मा, अबही हम दवाई खाए न तब आराम भवा बाटे, तो भैया आए हैं तो चाहवा बनाए के ना दी? हमार भाई आवा तो ना पानी दिए उठी, ना चाय दिए उठी, हैं? तब नाई दवाई रहा तब नाई खाए पावत रही हो। घंटा भर हमार भाई बैठा रहा, बिना चाय पिए चला गए। अम्मा, जब हमरे हिम्मत नाई रहा उठे भरे तो हम नाई उठे ना, ना। पहिले तोहरे हिम्मतिया नाई रहा उठे भरे, तब कहाँ से हिम्मतिया आई गवा, हैं? अब तो तोहरे हिम्मतिया ना रहे चाहिए। पई मार के ही खटिया पल्ली रही, ही खटिया पाव वाला जा, समझियो? चाय वाय ना बनी वनी, दूध लावे ना जाए, बताए दीत बाटे कि हाँ जाओ दूध लेके आओ, दूध में से तब डालो। हमार भाई इतना दिन बाद आए बाटे, चाहो ना दी उन्हें बनाई कहिया। काहे हमार भाई आवा रहा तो का हमार भाई भाई नाई रहा? हमार भाई ये छावनी छावे आवा रहा, हमरो भाई तो बहुत दिन बाद आवा रहा। हमें तकलीफ रहा सासू अम्मा, तब हम लेटी रहन, वैसे नाई लेटी रहन। हम नाई जानित बाटे, चाय ना बनी तो ना बनी बस, और हम कुछ नाई जानित है। अरे अम्मा, हियाँ का हुआ लागा है? का हुआ तो बाटे, हमरे समझ में नाई आवत है। जौन हुए चाही तौने हुआ तो बाटे, और का हुआ था? तब ना तोहर मामा आए रहा। हाँ तो मामा आए रहा तो का भवा? भवा कुछ नाई, मामा आए रहा, हमार भाई आवा रहा, तब इन्हें पानी दिए कहे आए, सुनील कहिन पानी देवा भौजी, तबे कहिन हमार करिया पिरात बाटे, हम ना दियब। लई गा है सुनील पानी दिहिन बाटे, ओकरे बाद ही में यहाँ चाय बनावे कहा गए तो कहिन कि अरे हमार भाई, हमार तब करिया पिरात है, हमरे हिम्मतिये नाई। अब 1 घंटा नाई भवा, इनके भाई आवा तो इनके तब तबियत सब ठीक आएगा जुड़ते। काहे हो मलकिन, काहे नाई दी रहा पनिया मामा कहिया आए? चाय बनावे के तो कहती हमसे चूल्हा ना बरी, गैस नाई बाटे, हम एक मनई खातिर चाय ना बनइबे। ए जी, तकलीफ रहा, लेटी रहन, आय? का जानबूझ के थोड़ी ना, दवाई रखा रहे, खुराक तो हमके लाओ खाई ली, तब जाके करिया आराम भवा है। अरे, इतना तकलीफ ना रहा तोहरे कि हाँ, तू उठ के बैठ ना पावत रही। मामा आए रहा तो उनके सेवा बर्दाश्त तो ना करे भरे के रहा, आय? इज्जत मान सम्मान है कुछ घर में कि ना बाटे, आय? दिमाग खराब कर दिया थी एकदम से नी तू। अरे, तो हमार भैया हुए, पानी वानी ना दी हम, क्यों दूसर ले जात हमरे भैया का पानी वानी दिए? अरे तो मानी थे तहार भैया हुए तो पानी दिए निकसी, तो मामा आए रहा, मामा को दे दिए चाहिए। जैसे तहार भैया रहे वैसे अम्मो के तो भैया रहे, हैं? का करे ई चार बात सुने वाला तू काम करत हियो? अरे सुनील भैया रहे वे दिहिन तो, तो का मामा पानी नाई पाइन, हम ही दी तबे मामा पानी पाइन है। का हुआ था अम्मा? कुछ नाई बेटा, चाय रखे ही, अपने भाई खातिर चाय बनावत बाटी। तबे ना तहार मामा आए रहा, तब इनके हिम्मतिये नाई रहा, अब चाय बनावत ही। हाँ, तो हमरे दिक्कत रहा तो नाई उठेन रहा ना, अब हमरे दिक्कत नाई है, थोड़े आराम होई गा है। हाँ, तब तोहरे दिक्कत रहा, तब ठीक बाटे, लेकिन चाय ना बनी, चाहे ठिकाई गई हो, चाहे जौन होई गई है। मामा हमार हमें सबका इतना मानत मोहात बाटे, बुजुर्ग होई गए है, लेकिन हमें सबका कब्बो तिनका नाई टारे दीन। कहत है मामा हमार की बहनिन से काम ना करावे के चाहिए, आए? अब तू हमरे मामा कहिया पानी दिए नाई निकसियो। कहा तो बाटी, अरे हमार भैया इतना दूर से आए, चाहवा बनाई ना दी, अपने भैया का पीरा बाटे, आन के भैया पीरा नाई जानत ही है। इहे फरक करत बाटी अपने और पराए मइहाँ। आज के बाद कौनो गलत काम करे ना बता दीते बाटे, चाहे हमार मामा आवे, चाहे हमार सार आवे, सब ये घर में बराबर का मान सम्मान आदर भाव करे के चाही। ई नाई कि हाँ दुई आँख कराओ। मान लियो अम्मा के नात बात हुए, सुनील के ससुरारी से केहू आई जाए और नाई तो हमरे ससुरारी से केहू आई जाए, नात बात सब बराबर होत बाटे। ई नाई कि हाँ चीन चीन के पानी दाना दिया जात है। अरे भैया, अबही हमार बिहावे नाई भा तो कहाँ से हमरे ससुरारी के आई है? जौली हमार बियाह हुआ होई, तौली हो सकत है अलग बिलग हो जाओ, तोहरे सब ही चाल पइहाँ। हमरे बुढ़ऊ खेते पाती में गन्ना उखड़ी बेच के और भतार कमाए कमाए दियत है, वही पर पहिरत ओढ़त ही, वही उड़त बाटी हैं। तनी भर हमार भाई आइगा तो ओके चाय पानी दिए भरे किनके जांगर नाई रहि गवा। मामा आए रहा भौजी, तब कहत रही गर्मी लागत है, चूल्हवा ना बरी, और जैसे अब पतिलवा धरे बाटी वैसे मामा आए रहा तबो धई देती हो। तो भौजी कहत रही हमसे चूल्हवा ना फुकात है, अपने भैया के चूल्हवा तार फुकाई लाग। तकलीफ रहा तब लेटी बैठी रहना, तोहरे से तो घर भर चढ़ बैठत बाटे हो। हैं ना, तो एकदम से दिमाग खराब करे हो। कान खोल के सुन लियो, आज के बाद कौनो झगड़ा लड़ाई घर में होए के ना चाहिए। और नात बात का मान सम्मान, आदर सम्मान सही से दिहू, ई नाई कि हाँ चली चीन्ह चीन्ह के नात बात का पानी दाना दी। भाई आ रहा तो ना दी का? ई नाई कहित बाटे कि हाँ हम पानी दाना तो अपने भाई के ना दियो, अपने बहिन का ना दियो, अपने बहनोई के ना दियो, लेकिन अम्मा के नात बात आवे, बाबूजी के नात बात आवे, केहू भी आवे, बुआ आवे, बहिन लोग आवे, सब जने आवे, सबका बराबर मान सम्मान दियो ना। ए, पानी दाना नाई दिया थी, तो इतना नरिया थी, पानी दाना दिया हुआ थी, तो कितना नरिया थी। सब जने हमरे के बोलबो अब, अब सब हमरे गलती आई ना। बोले वाला कामे करत बाटी तो बोली ना जाबो। का बताई, समझ में नाई आवत है, तनी तनी बाती खरती बवाल खड़ा कर दिया था। ज्यादा तो बनवरिया दिमाग ना खराब करे, हमार भाई नाई रहा का? हैं? तहार सारा आवत तो बहुत तकलीफ हुआ था, हम बोल दिहन तो। अरे हम का कहित बाटे कि का मामा का हम रोके थोड़ी रहन कि पनिया न दिए उ। हाँ भाई, भैया के सार आए रहा, चाय पिए के नाई पइहे तो कष्ट तो होबे करी ना, कष्ट काहे ना होई? अरे यार, हमें कौन कष्ट होत बाटे, हमें तो काहे बदनाम करत हो यार, ई कौन बात करत हो? हमरे लिए जितना नात बात बाटे सब बराबर बाटे, चीन चीन वाला हम काम नाई करी थे, समझ में आवा तोहरे कि नाही? जानी था तोहरे दोनों जन का, तू दोनों जने एक मेर बाटे हो, जाने दोनों परानी वैसे बाटे हो, काहे बराबर लायक केहू नाई हो। झूठी सप्लाई ना दियो, समझो कि नाही कि मेहररुआ का डांटी थे, मेहररुआ का फटकारित बाटे। तार हम कुल जानित बाटे कि तू का करत हो, का नाई करत बाटे हो। समझ में आवा कि नाही? बड़े आयो है जौन बहुत बात करत हो। अरे अब चाय चाय ना करो, भौजी के भैया गए, टेंशन ना हो, चाय बने चाहे ना बने। कचाहिन कह दियो तो का वो चाय पी है? यहाँ रुका रही है जब कामे से आए रहा, हमें भेटाहू नाई दियो दोबारा से नी। हम का भौजी कचाहिन कह दिहन, तू कचाहिन करी रहा कि हम कचाहिन करेन रहा? जब पहले मामा कहे चाय पानी बनाई दिहा होती तो अम्मा कबो ना बोलती कि हाँ तू अपने भैया खातिर काहे चाय पानी बनाई दिया थी। जब तू ही यही मेर करत बाटी नाते बाते के साथे तो जे जौन मेर करी ते तौन मेर पाई। आए नाई पिए के पाए इनके भैया, भौजी का मुँह लाल पियर होई गया एकदम से नी। हाँ तो कचाहिन करबो तो लाल पियर होबे करी। दुई बूंद चाहे खातिर मारे तोहरे सब जने एकदम कचाहिन करके धई दिहो। आए होई ना जात मुँह लाल, मुँह लाल होई गया तो का कइले हैं? ये तो तोहरे सब चाहत रहे कि हाँ ना जाए, पनिया दया ना, नहीं कि हमरे भैया पनियो ना पूछते हो। ए सुनीलवा, बोले वाले का कायदा सीख ले, समझिस कि नाही? भैया का पहिले न कष्ट पड़ा, भौजी का बोली था हम और भैया का पिरात है ज्यादा। का हमार लड़का बोली से सुनील, का उल्टा बोलिन बाटे, हैं? तनी हमका बताओ। अरे अम्मा, बोले का कोनो सीमा होत है, तरीका से बोला जात है। अनाप शनाप जब देखो तब ये अंड बंड बोला करत है। ठीक है, चला गए, हमरो भाई बिना चाय पिए चला गा रहा, और इनका भाई चला गा तो का भवा? चलो अम्मा, ऐसी से नहीं, ऐसी रहबो तो लड़ाई झगड़ा के सिवाय कुछ होई ना। सबके सब जने कटाकू कुकुर घत काटे दौड़त बाटे। मने बनाए के चाहवा तू नहीं दे पावत रहियो, हैं? हमार सार आवा वैसे लौट गवा, और तनी भर बनाई दिया होती जो क्यों कुछ बोलत तो हम फिर जबान पकड़ीत। ए मलकिन, अगर तुम्हें कुछ कोई बोल दिया था ना, तो हमार खूनवे खौलत बाटे। अब अम्मा के सामने नाई बोल पाएन, तो ही कहीं डांटे के पड़ा। सबके सब कौनो नवा नाई आज बोलत बाटे, सबके सब रोज के रोज ऐसे बोलत बाटे। ई नाई है कि हाँ आज नवा बोलत बाटे, ठीक है? सुनील, सुनील जहाँ है तहाँ हरदम बोला करत बाटे, हरदम। भले तहार पिरात रहा, करिहाव पिरात रहा, पेट पिरात रहा, गोड़ पिरात रहा, मूड़ पिरात रहा, कौनो मेर तू बनाए के नीके बेकार चाहवा दे देती हूँ ना, तब वो अम्मा बाबूजी का, वो सुनीलवा का बोले के तनको मौका तो न मिलत है। अच्छा, हमार भाई आवत है, एकर मतलब खाली मामा का बनाए बनाए चाय पानी दी, अपने भाई के ना दिए? अरे हमार कहे के मतलब ई है कि हम मना नाई करी थे कि तू अपने भाई का ना बनाई दियो। हमार कहे के मतलब ई है कि एक आँखी सबका ताको, चाहे जे नात बात आवे, एक आँखी ताको, ठीक है? आई अम्मा बोल दी, सुनील बोल दी, अब का बचा हमारी इज्जत, का बचा बताओ तू ही? मने 10 मिनट, 15 मिनट खातिर तब तबीयत जो खराब हो जाए, अगर नात बात मुहारे पाई जाए, ना दियो तो कचाहिन कह दिए थे, कचाहिन। 12 मास ही नाई है कि हाँ 12 मास छुट्टी मिले। चूल्हे चौका करत बीतत बाटे, जौन सुनील अभी चाऊ चाऊ करत है ना, मेहररू आ जाई तब पता चली। तो चलो ठीक बाटे, का रखे ही दोनों पतिलवा में यहाँ? चाय रखा बाटे और का रखा बाटे? झूठे भूकंप आइगा हमके इनकी एक म दुधवा गरम कैली, एक म चाहवा खौले, बस पट से बनाई दी, तौने पहिया झूठे पहाड़ टूट पड़त है। वीडियो देखने वाले भैया बहनी लोग, आज की स्टोरी आप लोग को कैसी लगी? अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। तो दोस्तों, आपको इस कहानी से क्या सीख मिली, आप लोग जरूर बताइएगा कमेंट के माध्यम से। तो मेरे प्यारे प्यारे फ्रेंड, सास के मायके से कोई आए या फिर ससुर के रिश्तेदारी से कोई आए, बुआ आए, ननद आए, भाई आए, भाभी आए, मम्मी आए, पापा आए, कोई भी आए, तो दोस्तों, घर में अगर मेहमान आ जाए तो बीमारी का बहाना मत बनाइए। जो जो मेरी बहनें हैं, जो जो मेरे भाई देख रहे हैं, और नात बात का और मेहमान लोगों का आदर सम्मान अच्छे से करना चाहिए, दो आंख नहीं करना चाहिए। ये नहीं कि सास का भाई आ गया तो उसको पानी देने नहीं उठूंगी, चाय नहीं बना के दूंगी, ये गलत बात है। मेहमान तो भगवान का रूप होते हैं ना, मेहमान कोई भी आ जाए उनका सेवा अच्छे से करना चाहिए, क्योंकि मेहमान कभी कभी आते हैं, हमेशा तो आते नहीं हैं। वो भी आते हैं हमारे दिल की, मतलब हमारे घर की हालचाल और मतलब कि हमारे घर का हाल चाल लेने के लिए आते हैं और हम अपने दिल की बात बताते हैं, वो अपने दिल की बात बताते हैं। दोस्तों, इससे क्या होता है, मेहमान आते हैं तो थोड़ा खुशी भी मिलता है। तो इसीलिए हाथ जोड़ के विनती करती हूँ कि कोई भी मेहमान आए दोस्तों, और मेरी बहनें जितनी भी हैं, मेहमान का आदर सम्मान करना चाहिए, क्योंकि मेहमान डेली डेली तो आते नहीं हैं। कभी 6 महीने पे, 2 महीने, 4 महीने, साल भर पे, 2 साल पे कभी कभी आते हैं। तो इसीलिए मेहमान का आदर मान सम्मान करना चाहिए। तो दोस्तों, आज की स्टोरी आप लोग को कैसी लगी? अच्छी लगी हो तो आप लोग जरूर लाइक कर दीजिएगा और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। और आप लोग, हमारे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए। और जो जो मेरे नए भाई बहन हैं, जो जो मेरी नई ऑडियंस हैं, चैनल को अगर आप लोग सब्सक्राइब नहीं करे हैं तो सब्सक्राइब करके ऑल पे प्रेस कर दीजिए दोस्तों, ताकि कोई भी कार्टून कॉमेडी वीडियो, कहानी, स्टोरी जाए, सबसे पहले नोटिफिकेशन आप तक पहुंच जाए। तो दोस्तों, आज की स्टोरी बस यहीं तक है। तो फिर मिलेंगे कल एक नई स्टोरी के साथ। तो मेरे दोस्तों, आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, आप लोग प्यारा प्यारा कमेंट करिएगा। और जो जो भाई बहन मेरे कमेंट करते हैं, उन सभी भाई बहनों को तहे दिल से धन्यवाद। और मैं सभी का नाम तो स्पष्ट नहीं लेती हूँ, लेकिन जितने भी मेरी बहनें, मेरे भाई, मेरे जितने भी प्यारे प्यारे दोस्त हैं, सभी को तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद कमेंट करने के लिए। ऐसे ही सालू बहिनी पर प्यार और दुलार बनाए रखिए दोस्तों। और आप लोग से हाथ जोड़ के विनती है कि आप लोग फुल वीडियो वॉच करेंगे फ्रेंड, तभी आपको ये स्टोरी समझ में आएगी। स्किप बिल्कुल भी मत करिए और फुल वीडियो वॉच करिए, तभी आपको समझ में आएगा मेरे प्यारे प्यारे फ्रेंड कि इस कहानी में क्या था। जब आप फुल वीडियो वॉच ही नहीं करेंगे तो आपको कहाँ से समझ में आएगा कि इस कहानी में क्या है, क्या नहीं है। तो दोस्तों, उम्मीद करती हूँ आज की स्टोरी बहुत ही अच्छा लगा होगा आपको। तो आज की स्टोरी अच्छा लगे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। फिर सालू बहिनी मिली है एक नवा कॉमेडी के साथ। बाय बाय दोस्तों, जय माता दी।